वो गए राते से आए नाहीं और छोटको देवरो नाहीं देखात, कहाँ चला गवा? ओ गंदा खेलत है। कुछ कहते ना, गुल्ली डंडा खेले गया का? ए भौजी। का हो? का वो दीदी शिकायत करता है फिर से? आई ये का रे भैया, रात से तोहार भैया नाहीं आया ना भाई, और तोहू केस बड़ा आकड़ दिखावत है। अरे हमार गाना सुने के मन कहत है, और का कुछ कहे का अपन? तोहार गाना सुने के मन कहत है, सुनावा, सुन ले भैया, हमरे नाहीं आवत गाना। पहले हम दीदी के सुनबे, दीदी मुंबई रहत हैं, कुछ दिन बाद आई हैं। आई सुनाई दे तूने थे वो। गाना सुने, कौन सुनबा भैया? कौन गाना सुनबा? ऐसा सुना कर माना ही भारी अच्छा लागत है दीदी का, आप मोहनस गाना समझ एकदम रसे, मतलब रसे ना इतना मीठ लागत गनवा, का बताई। हम जौनपुर से भागत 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 आए, तब जाए के दोपहरे पहुंची एक दिन। रसे ना मीठ लागत, देवर देखा, हाँ, आई सुनाई देता। या दीदी उस बहुत गई आज याद है। मतलब ये यार, मतलब भाई ये आई छोड़ दे तुम दोनों जनी हो, सुना तुम कुछ गनवा। तू ज्यादा दिन बोले, दीदी सुनाए हमारे। नहीं, कैसे सुना? अब हमारे इधर सुनबो न करी, ज्यादा बोलबा, समझा? देवर है, आकर जी दिखावा। हमार, मतलब ये यहाँ। दीदी तो सोचे दे, बस उगलिन दे। देवी मैया दुर्गा मैया, देवी मैया दुर्गा मैया, लाज के रखैया हो। देवी मैया दुर्गा मैया, देवी मैया दुर्गा मैया, लाज के रखैया हो। माता दिहलु, पिता दिहलु, दिहलु बहिनिया हो। माता दिहलु, पिता दिहलु, दिहलु बहिनिया हो। देवी मैया भैया दैदा, देवी मैया भैया दैदा, राखी बनवैया हो। देवी मैया भैया दैदा, देवी मैया भैया दैदा, राखी बनवैया हो। देवी मैया दुर्गा मैया, देवी मैया दुर्गा मैया, लाज के रखैया हो। इतना अच्छा, इतना अच्छा गाना ना, आज हमरे भूखे लागे। खुश हो गया ना, आप जा कुछ जलेबी उलेबी लेके आवा, खाए जाए हो। जा लिया दीदी। हाँ, ला भाई। कौन लिया? चुनही लिया, तू गुड़हिया वाला? अरे भाई, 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 कुछ भी लिया दे, अगर छूछो पहुँच गया तो कंजूस देवर भला हुए दे दे, वही ठीक बा, हो जा लेके आवा। अच्छा दीदी, जब गाना गावत रही, तू का मुंह डोलावे लागल? मतलब तू हमार मन कह रहे है कि देवरवा हमार बाद में कहे, बहनिन माँ सुनान, भौजी के ना सुना, से नाते डोलावे लगे। हमहू गाना गाई थे। हाँ, तो गाय के सुनावा तनी ता। तनी सुन ले ना को। नहीं सुना भैया, गाओ। दीदी सुना दी। हाँ, सुना। भैया गाओ। बहनिए से ज्यादा पूछा था का बात? लेकिन दीदी अगर ये देखी तो हम गाय ना पाऊंगे। नहीं, नहीं, देखिए। हाँ, नहीं, हाँ, तोरू तक बंद कर। हाँ, मेरे क्या है? नहीं, नहीं, नीचे मुड़ी। हाँ। दीदी, एक शिकायत भी हमकर होती समझ जाता फटकारा थे। अब भाई डंडा उठाई ना गावा चुप मार के, ज्यादा बोले बता। नहीं हो टाटा। कौन वाला गाई दीदी? जौने भी भैया, जौने आवे, हाँ। तौने गाय देबा, हम बहुत खुश है, कौनो भी गाना गाय दे। हमारे एकदम से दिल टूट गया बाबा। काहे भैया? अब गाना गाओ मतलब। हाँ? वही गाना गाओ, वही हम। गाय दे, गाय दे। नहीं, गाय दे, गाय दे। ना, दिल टूट गया तो गाय दे। जल्दी, जल्दी चला। का ये लखा पहले, ये लखा। नहीं, तो ना लखा, गाओ। ये जब हमार भौजी बनी है ना, समझ ले। का बहुत मिठाई लिया एक दिन, ना भौजी, भौजी करा, गावा चुप मार के। वो इतना कुल धनवा एकदम जर के भस्म हो जाता है। भौजी इतना खटवाई थे देवर इस खेतवा में कुल कमवा, खूब करत बेचारा। दूल्हा हमार रहत हैं परदेस, ना इस खटवाई थे कुल। ए, आए। भैया जवन बिस्किट और नमकीन भेजत है ना, कुल ये खाए के एकदम तोहार बहकावत है, गनवा न सुना, न सुना। नहीं, गाना सुना भैया, वो। हाँ। देखा भाई, नहीं तो आज सुने बिनु ताऊ, जल्दी सुनावा गाना। भौजी गाना भुलाई दी का करी? आई कौनो गाय दे, चौने याद, जवन आवत नहीं, नहीं, सुनावा। कहीं, कहीं है। चला, हम तोहरे ओरी हो, जब सुनावा गाना, सुनावा अच्छे से हम हूँ। अब ना जरा तोहे देख के सुनावा। अच्छा देवर होबा सुनाई देबा, नहीं तब लफंगा होबा त ना सुनाबा कहो। तो हम जाई? नहीं भाई, नहीं, अच्छा, सुनावा, सुनावा। कौनो भी एक कड़ी सुनाई दे। दिल ना लगइहा, फेरू जानी अइहा। दिल ना लगइहा, फेरू जानी अइहा। अब जा, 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 जान भुला जइहा। अब जा, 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 जान भुला जइहा। बस भौजी। बहुत सुंदर भैया, जितना सोचे ना रहे ओसे कहीं लाख गुना अच्छा गाया गाना। सही है, बहुत अच्छा। मतलब बहुत बहुत धन्यवाद भैया, बहुत अच्छा गाना गाया। तोहरे सामने बखाना थी बस। हाँ, नहीं, और सबके सामने। अरे, पूछी तो थाई के। नहीं, नहीं, आप लोग संतोष जौनपुरिया को सपोर्ट करिए और ढेर सारा प्यार दीजिए भाई। बहुत अच्छा चैनल मतलब है और बहुत मेहनत करते हैं। तो संतोष जौनपुरिया ना भाई, संतोष जौनपुरिया। भौजी, तहूँ कुछ बोल दे ना। हमें देख के जरत रहता, का बोली? देखा दीदी, देख लो दीदी। लेकिन देखा भैया, हम ना जरी ते देख के जरत है, हम ना जरी तो संतोष जौनपुरिया चैनल के और बराबर तनी लाइक शेयर कमेंट करत जाया। और देखा हमार भौजी है, ई ननद है, उ देवर हैं, तो तीनों जने के कैसन लाग बात व्यवहार, मतलब कॉमेडी गाना, देवर तो हमार बहुत निक गाई रहे हैं। और जैसन हो लाइक शेयर कमेंट जरूर करत जा। दीदी ना बोलत है, दीदी तहूँ कुछ कह दे हमरे बारे में। ये दीदी लागत जीजा के राज बा। संतोष जौनपुरिया भैया के चैनल का नाम है। आप लोग बहुत सारा प्यार आशीर्वाद दीजिए। हम भौजी के देवर ही और हमार दुनों दीदी यही दीदी गाना गावत ही अवधी में। आप लोग हमरे दीदी में सपोर्ट करा, हमहू सपोर्ट करा और साथे साथे ना हमरे भौजी सपोर्ट करा। एकदम जो उनका वीडियो आवे ना, खूब ज्यादा देखा जा, लाइक करत जा, शेयर करत जा। अच्छा वीडियो बनाती हैं हमारी दीदी। ना तो गाड़ू नहीं तो कर देखावत है वीडियो हमार, कबो देखते नहीं, लाइक शेयर नहीं कर। भौजी हम रोजे राती के जब तेरा ओढ़ी ना वही में से गुटुर गुटुर देखत रही तो भौजी एक अच्छा, भौजी आवत है ना, बहुत ही मारा थी हमका। देवरवा अब अंदर से दिल वाला बा हो। हाँ, मतलब काम भरोसे। तो आप लोगों से मैं हाथ जोड़ के बिल्कुल, बिल्कुल। हमारे भाई ये कहता हूँ कि आप लोग हम सभी एक्टरों का सपोर्ट कीजिए और हमारे वीडियो को शेयर कीजिए और लाइक कीजिए, कमेंट कीजिए। आप लोगों को तहे दिल से धन्यवाद।